विधवा भंगी बने घूम रहे हैं। हे, हे, हे की बात नहीं है, पोजीशन का सवाल है। ए! हाँ? दाढ़ी जरूर तोहरा पुरखा का। अरे दादा, अरे दादा। ए, ई बताओ, विधवा भंगी क्या का कहा? तू ना जान पाओ थे? हाँ। हम विधवा भंगी लिहा साथे घूमी थे तब भी पूछत हो। बोले क्या का कहा? क्या का? हाँ। ढप्पुक पूत के। वह विधवा जानो है। के? हम ऐसे ऐसे आदमी के साथ तो बोले, वो कौन मेर विधवा कहा जाता है? कौन मेर? हाँ। वाह ले, हाँ। अब वह कौन मेर विधवा ना जानते हो? हाँ। हाँ, उनका मर्द नाई है। उनका ही? हाँ, उनका मर्द नाई है। तो उनका विधवा भंगी कहा जाता है। हाँ, उनका विधवा भंगी हम कही थे। हाँ। परिवार। हाँ? जब तक उनके सथवई चलते तो 6 महीना तो का वही राखे, 6 महीना तो उन्हें बराबर हो वो जाए। 6 महीना हमें राखत है, हम ओका साल भर राखी थे। हम 6 महीना आगे चली है। हाँ, लेकिन एक बात है, तोर कुल के कुछ हम कमी पाइत है। कौन कमी रे कोढ़िया, कौन कमी रे झरसावा, दहिजरी पुतवा मरि जावा, राई जा। अरे, अरे, चोटा पोता। अरे वो चौखट। दहिजरी पूत हे। लावा भुजना। ए कोढ़िया, नीक से बोलबे तब तो तोरे लगे तब। सुन रे कोढ़िया। हाँ, चिरा चोट्टा। ए दहिजरी पूत, ए झरसावा। नीक से बोलबे, हाँ। तब तो तोरे लगे सूतब, और नहीं तो उठाई लहंगा तोरे मुँह में। अरे तो भैया बहुत साफ बताई दिहिस। कौन मेर? या का भैया, का कहिसी? तू उठाई मुँहा में यहाँ? हाँ, लहंगा उठाए। मुँह मूंदब? हाँ। अरे कौन मेर मूती? मूत के हमें बतावे, फरफरौए चली भके। हाँ, एक बात है, समझिन पाए लागी। समझिन हम बहुत कचाका पान है। कौन मेर समधी तहार? ये? हाँ। अरे, अब ना कहू रिश्तवा लगाए ले गन हम। कहाँ तक? इनका? हाँ। रिश्ता हम सिंघानिया तक लगाई है। भाई। हाँ। वो तो पहुँच ना पाई हो। हाँ? क्या? हम कहाँ पहुँच पाए? जो पहुँचे जाब, तो दिन भर ई छाता काटत ही, तो कहे मिली? यह तो बात है। पाँच माछी रोज खात ही। माछी? हाँ, अतना मोट। अरे, बढ़िया, ये दहिजरी पुतवा। हाँ? ऐसी आओ रे, तो हमसे बतवा। हम तुझसे बतवा। हे, ये दहिजरी पूत, हे श्यामलाल के पूत। हम तोरे बप्पा के नौवा ले ले। हम तोरे बप्पा आजक सबके नौवा लेके गरियाइबे। वो जौन 1.5 फुट ये दहिजरी पूत, हमरे बप्पा के दिलिया तोर बप्पा के ज्यादा बड़ा ना है। ई बताओ रे कोढ़िया, 29 अप्रैल से जब से तै नचावे लाग्यस, हाँ। ये दहिजरी पूत, अक्को दिन का खातिर फुर्सत नाई मिला। अच्छा, ई बताओ। और ई बताओ रे कोढ़िया। रफीकौ से हम कम हन, गोड़े टूट गए, लेकिन तब्बो लिहा घूमत। हाँ। वही कही तरे। अरे, 50,000 लगा, उनका गोड़ टूट गया। हाँ। अब का करे, हमरा में का गोड़ टूटे पड़े हैं। कहन जैसे काना वैसे कोढ़ी, वैसे राम लगाइन जोड़ी। जैसे कचहवा गिद्ध, वैसे मंदहवा बर। जोड़ी लाग। ई नौटंकी वालन के ऊपर ऐसे गराह चलत है। तो गराह ऐसे चली, वो जौन दू दूनी आठ करत। ए उस्ताद, अच्छा ये बताइए, जब पहली बार लगा उस समय आप कहाँ थे? आपने जब पहली बार लगाई तो आपको नहीं मालूम हम क्या करते हैं? अरे मेम साहब, हम बहुत दूर रहे। कहाँ? बहुत दूर कहाँ? हाँ, हाँ, हम ना जमीन में थे, ना आसमान में थे। हाँ। हम सीधे कब्रिस्तान में थे। तो कहा ये पर कब्रिस्तान में क्या कर रहे थे? वहाँ? हाँ। वाह ले। ई बताओ रे कोढ़िया, कब्रिस्तान में मर जात है मनई तब जात है। तो वो जानो मरई बराबर। अब जब सोई जाओ, तो वो जानो मरी गए। मने लौहारे चला गए रहे। अरे, बहुत दूर हम चला गए। हम जाने कि हम कब्रिस्तान में बैठन। हाँ। हाँ। और मर के गए? हाँ, मर के गए। तब तो हुआ, हियाँ के मनई जब अरे, हम जुरते मरी थे, जुरते जिंदा हो जाई थे। कहाँ मर के दिखाई दी? ई कौन मेर के रे कोढ़ीवा, तुरंते मरते, तुरंते जिंदा हो जात है? ई कौन मेर मर अच्छा, ई बताओ। हाँ? ले, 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 क्या ले जाना, हम मरी गए। हाँ, आ जब सोई जात है आदमी, तो जानो मरे बराबर। अच्छा। अरे बस हम चले गए बहुत दूर, हम जानी लौहरवा में बैठन। हाँ। और लौहरवा में गए तब हम कुल बहुत कुछ देखेन। ए उस्ताद, हाँ? ई बताओ, तब तो हमार अम्मो पप्पा तोका मिले हो? हाँ, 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 मिले रहा, मिले रहा, मिले रहा। मने ठीक ठाक से रहत है? ठीक ठाक से कि हम सपना देखी कि तोर अम्मा मार्शल हो गई पड़ी। बताई जरी होत रही है। आ यही मेर हम सपना देखेन दादा, तोहार अम्मा मिली, अब तोहार बप्पा मिले, तोहर बप्पा 1.5 फुट के रहता, तब पैजामा पे। अब हम कौआई के तोहर बप्पा छगड़ी कहता है। अच्छा। ऐसे हमें लागे जैसे। और श्यामलाल का करत रहे? वह, अरे, वह तो बिल्कुल सिंहासन में बैठा रहे। अब तोहार अम्मा मिली, तोहार बप्पा मिले, वही में देखेन लौहारे में घूमे, बड़े बड़े जानवर बना रहे हैं। पता है, जरी पूजा। और सींग नाई रहे, कान तब तब रहे, फट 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 करे। तोहार अम्मा बनी रहे गदही, और तोहार बप्पा बना रहे गदहा। बताओ रे दहिजरी, कुछ चल, हम तोर बात मान लिहन हम। हाँ। जैसे माना हमार बप्पा अम्मा लेकिन एक बात रहे, तोहार अम्मा जब आगे आगे चले, हाँ, फुन्न फुन्न करें, और तोहर बप्पा पीछे गंधौर पाए रहे, फुन्न फुन्न करते चले। अब देखो दादा, वहीं हमार अम्मा बप्पा मिले। देखेन कि उन्हों घूमे हमार बप्पो। वही का बना रहे? वही? हाँ। ये, अरे बहुत बड़ा मनई बना रहे हैं। तो हमार बप्पा राजा दशरथ बना रहे हैं। तोर बप्पा? हाँ। और हमार अम्मा रानी कौशल्या। हाँ। अच्छा, ये बताओ, तोहर बप्पा पैजामा पहिरे बना रहे कि हमार बप्पा? हाँ। नैकर पहिरे। अब उन्हीं के लड़का हम रामचंद्र। हाँ, तो तू बहुत, बहुत बना रहे। हाँ, तब। तोहका हैया बोले है। बहुत बड़ा घराना क लड़का हुआ। ये बेटी बहुत प्याला थी। इनका चेहरा है रामचंद्र बना, लेकिन इनका चेहरा अरे देखो। आए हे, बहुत बड़ा घर का लड़का हुआ। हाँ, बहुत बड़ा घर का लड़का हुआ। हमार बप्पा बहुत बड़ा, 12 गांव जमींदार हैं। भाई। हाँ, 12 गांव जमींदार हैं, तहका लड़का हम होई। हाँ, सही बतिया है। सब घर का नीचे रहत है। और जोतार नहीं पूछो कितना खाए। कते है? 12 गांव जमींदार हैं, लेकिन जोतार 1.5 बीघा खाए। 1.5 बीघा। हाँ, अपने लड़का हम होई। हाँ। सुबेरे से उठ के पेशाब कुल्ला करी थे। पेशाबे की शराबे के रे? शराब बोलत है। यार दहिजरी पुतौ बिलाई ना गयो। पर पियर पियर वहाँ तो रहा। और हम का कही अपने बप्पा के जौन तोरे करिन नहरे कोढ़ीबा। हाँ, ये तो बात है। तब भाई तो तोहार बप्पा मैं ससुरो बियाह ये तो ही चल। ओ भैया, ये तो हमार कांच निकाल ले हमार। लौरिया मनई हम। एक और भैया बहुत पियला थी। हे। अच्छा, एक बात है। आप हैं जनाना सुनाइए कोई गाना, हमारे लोगन तो रात भर ऐसे चलते रहे, लेकिन देखो आज हमरे वहाँ नहीं मिले। के? नहीं जान पाए? हाँ। लवकुश भैया, लवकुश। कहाँ है? नहीं जान पाए? नहीं जान पाए। लवकुश भैया क्या तो बैठी हो। लेकिन मिले नहीं वही। हाँ, तोका नहीं मिले? हमें मिले रहा। तोका? हाँ। त तोर पहुँच लंबा रहा। हमें मिले। हाँ। और तोरे में हमें सांट दिहिन। हमरे में? हाँ। ई कसत रे? हाँ। आए हमें कहेन उनके हम सांटन तुमका। तो हम कहेन जाना हम सांट गए उनके में। बस? हाँ, हाँ। यही कह के चले गए? हाँ। और कटि गए हमरे नाऊ ठाकुर काका। कटि गए कि बच गए? वो अलगे वहाँ के लिए। हाँ। हम कहना, "अब मैं कहूँ घुसिया रहो, हमें सांटो।" हाँ। बस कहीं लगे, हम मशीन पर बस कहीं के जाओ, सांट दिया। तब सांट गया। हम समझाई। हेलो, ए उस्ताद, लेकिन क्या होना चाहिए? अब का होए चाहिए? खीर खाए तब नहीं जानो। अच्छा, एक बात है भैया, खीर तो भैया हम एक प्लेट खान, एक कुल कहें बहुत नीक लागत है, तीन प्लेट या हो जावे बैठ। बढ़िया। हाँ, हम कहन कि कम से कम तनी पर्दा पोस राखो, हम गिनाई करी थे, जुटे पोल खोल दी थे। या देखो या, इनके ससुरो देखो, तनी इनका जे हवा देखो, अरे भैया, कम से कम 15 प्लेट खाई से। अच्छा, अब ना कहबे, ना कहबे। खाबे नहीं करे रे। अरे, ये नहीं, मने ये चूक जे हैं, तब तो जानो सारा जमाना चूक गया। ये मैं खाई लिया था भैया, अब जैसे 2:30 ना बजे तो हारमोनियम छोड़ डब्बा लेके चल दिया। हेलो, ए उस्ताद, लेकिन कहना क्या है? क्या कह रही हो? ओ मेरे दोस्त, जिंदगी भर